सपना हमार, कहाँ जात हो बाबू? दइ दे एक चुम्मा बाबू हमार, दइ दे बाबू, दइ दे बाबू हमार, कहाँ भागत हो? घरे खड़ी ही, चली देखी तो। अरे मामा वाह हो, वल्लाह चली थन, आज चाबी चोराई थन, पेल के चलाई थन, चिरुआ यार। अरे मामा या वल्लाह, रुको, चाबिया हेरे। अरे हमार करेजा के हो दादा। अरे दादा। वाह, चबिया मिल गा, चली थन। वाह, आज तो मजा आ जाई। अरे ससुरारी में सार मिले और सरहज के संग साली, मेहर गोर मिलैया। मेहर गोर मिलैया काली मगर छिनार न मिलैया। अरे स्टार्ट हो जा तोरे बुआ, तोहर फूफा लग जाए, स्टार्ट हो जा। अरे बाप, स्टार्ट हो जा। का होइगा नाती? अरे नाना। अरे का होइगा नाती, बोलबे रे? का भवा नाती? अरे नाना, का बताई, मामा वो खटिया में अपना सोवत है, हमें कहिन कि जाओ गाड़ी धोवा लेके आओ, इतना घाम है, बताओ हम का करी? ये तो घपचवा सारे से बताए थे, अपना सोवत है, तुम्हें कैसे जा मोटरसाइकिल हाँ नाना, जाओ उनका कुछ कहो। ठीक है नाती, जाए थे घपचवा सारे के बताई थे हम। जाओ नाना, उठो खटिया बोल। दुश्मन मिले। ओ घपचवा सारे, उठ रे, नाती कहे थे जा मोटरसाइकिल धोवा ला, उठ, भैंस वैस ना पनियावे के। आई गई चमेली, आई गई, वो बहुत दिन से तोहर इंतजार करत रहन। अरे, अरे बाबू, तू कब आई हो? जलेबी लिहाज सीट बनत है एकदम। नतिया के हमरे भेज दे, मोटरसाइकिल धोवा के इतना घामे में है। अरे, ओका हम कब्बो कहबे नाहीं करे हन काम हम। चल सारे घपचवा, चल, चल देखाओ। देख, देख ते। का देखी बाबू ओका? बाबू बतिया का है, पहले बतइबो। अरे फूल निहाइत हमार नाती है, तू साँड़ निहाइत घूमत है, ओका भेज देबे घामे में मोटरसाइकिल धोवा के हैं। अरे मैया रे मैया, ये का मोटरसाइकिल एक चबिया कब्बो ना दिहन, मोटरसाइकिल एक चबिया जेबिया में धरा है, देखो। अरे मामा यार, सरे सिरते काहे झूठ बोलत हो यार? अभी खटिया पर यहाँ बैठा रहे तो हम गए नहीं तब ले चबिया ले जाओ, कहे हो कि जाओ गड़िया धोवाए लाओ। अरे यार, हम सूते रहने, यहाँ निकाली सोई चबिया यार, लाओ, खाली झूठे लगावत हम यार। देखा नाना जी, सरे सिरते झूठ बोलत है। ये हमेशा झूठे बोलत है। तहिन सारे हाँ हरामी, हमरे नाते कहें, तहिन कहे घामे में ले जाओ मोटरसाइकिल धोवाए लाओ। हाँ नाना, ये हम इनका कहीं नहीं है, 50 रुपये वो दी। तो दिखाओ सारे 50 रुपये हम तोका कब दिए हैं? अरे वो तो हम मामा बैंक में जमा करे। अरे सारे तुरंत 50 रुपये बैंक में जमा हो जाते हैं। मामा, ये शायद ऑनलाइन चला थे, तुरंत ही कह दिए बैंक में चलेगा। तो ये सारे हमरे नाते के हमेशा उल्टे पुल्टा कहा था, ज्यादा बोलबे तो लाते से मार के घर से निकाल देब तुम्हें। तो ये सारे नाते बहुत महात है, लड़का के महात वहाँ ना है। तो सारे वैसे है ना। तू बुढ़ाई गया हो ना, अबही और तनी बुढ़ाओ, तब तुहका हम बताई, करो नाती वाला। सारे पूरा खेतवा हमरे नामे है, ज्यादा करिए तो मार वार के तुम्हें घर से निकाल देबे। खेतवा? अरे तुहका तो हम मार डारब, खेतवा बैनामा करे जइहो तो। ये सारे ज्यादा बोलबे तो पूरा खेतवा अपने नाते के नामे कर। हाँ तो ले जा अपने नाती के लिए नाम खेते और जा भाग यहाँ से, हम रही। पहले तू अपने नतिया के अकल लेके घर से भाग जाओ। ना, ना, हम जाई तो अपने घर। नहीं नाती, तू ना जाओ। हमें मामा भगावत है। नहीं नाती, तू ना जाओ, तो सारे के तो मार के घर से निकाल देबे। तो उनका घर से निकाल देते, हम जाई तो ना। नहीं नाती, तू ना जाओ। अब तो हर बात है नाना, इसे हम ये रुकान, इनका ना हो तो इनका हम मार के भाग जाते हैं अपने घर से। नहीं नाती, तो सारे के मार के घर से निकाल देबे 2-4 बजे में। ठीक है नाना, तो हर बात है तो हम रुके तो नहीं। तू नाती के सारे हमरे रवाए दी है, नाती हमार रोते रहा, कोनो में ओकर मनाए दनाए के। अरे सारे बड़ा झूठा है। देखा तो हमार नाती हट्टे कट्टा है, पुलिस का तैयारी करत है, और तू सारे कोनो काम के ना है, तू निकल जा हमरे घर से। हाँ तो ठीक है, हम जाइत। ठीक है नाना, तो हमहू जाइत हन। नाती अपने घरे जात हो? अरे नाही नाना, पगलाए गा है, अपने घरे का करी जाब, जाइत हन गाँव में यहाँ टहरे घूमे। चला तू घरे, हम जाइत हन टहरे घूमे। ठीक है नाती। अरे मैकू लाल। हाँ। आज साला कौनो मुर्गा उर्गा हलाल करे नाहीं मिला। अरे उस्ताद, चलो हम बकरी हलाल करवाई दी। ए मैकू लाल, दोस्ती यारी अपनी जगह, ज्यादा बोलबा ना तो गटइवा से सर से अलग कर दे तुरंत। 2 मिनट लागी, हम नाहीं जानत, डाकू गब्बर सिंह नाम है हमार। अरे उस्ताद, तू तो सीरियस मा ले लिया, हम तो मजाक करे रहेन। अच्छा ठीक ठीक, चलो। चलो। ढेलवा, हम सोचे थे जाई कमाए माए ला यार सऊदी। अरे यार, ई तो बढ़िया बात है यार, चले जाते ना कमाए लाओ सऊदी। हमरे मौसी के लड़कवो हुए है, हम तोहार कमवा लगवाई देबे, तू जाओ एक बाजी। ट्रक उरक चलाइ लेत हो? नाहीं भैया, ट्रक तो नाहीं चलाए पाइत है। चौपहिया? चौपहियो नाहीं चलाए पाइत है। पिकअपो नाहीं चलाए पावत हो? कुछू नाहीं चलाए पाइत है भैया। टेम्पुइया तो चलाइ लेत हो यार। टेम्पुइयो नाहीं चलाए पाइत है भैया। तो मने तू बताओ, तू आखिर चलाए का लेत हो? मोबाइल चलाए लेत है, मोबाइल दिन रात चलाइत है। बेरोजगार है तू रही हो हमेशा। जब तुम्हें कुछ होते ना है तो बेरोजगार के अलावा तू होइ का सकता? अब भाई ससुरो तू बेरोजगार बना बैठा हो। ए, हट बे, हट बे, मैकू लाल, जरा हटाओ इनका। सरदार, तू ही इंग्लिश इंग्लिश मा समझाओ एका। हे, सुना तुम लोग, your पिछवाड़ा is खड़ंजा अड्डा एंड my पिछवाड़ा is कल्टी अड्डा एंड you आर यहाँ से जाइंग एंड I am यहाँ पर बैठिंग। अरे वाह उस्ताद, तू तो क्या इंग्लिश बोला है। यहाँ हम ई अंग्रेजी अंग्रेजी नाहीं समझ पाइत हन। का तू बोल गयो? मने हमें गाली देत हो? मने तहार इतना औकात कि तू हमें गाली देत हो? अरे मंगरू, बचावा यार, मंगरू, ओ मंगरू। भैया गब्बर सिंह से तू पंगा लिया, तू ही जाना भैया, हम जाइत है। तू हमका अकेल पाए के डरवावत है ना, हमरे मामा क अभी तू जानत ना है। जाइत हन अपने मामा के यहाँ बुला लेके आइत हन यहाँ, तब तू लड़ा। जा, जा, बुलवा ला अपने मामा का, देख ली उनका। हाँ, जाइत हन यार। अभी डाकू गब्बर सिंह का ना जानत हो, जा। आइत हन बुला। अरे चला बाबू, कितना टाइम लगइबो? बस बेटा रुका, 5 मिनट, आइत है। अरे बाबू, चला, अब की बजरिया उठ जाई तब चलबा। अरे मामा, कहाँ जात हो? फिर आइगा ई काला जुबान, बिठोक दिस भागियत। अरे मामा, गुस्सात काहे है यार, कहाँ जात हो? हम जात हैं बजारे बाबू के लेके। अरे हमहू चलबे मामा। भाग सारे तहिया, एक मोटरसाइकिल पे दुइये लोग जाब, हम हमार बाबू, भाग। अब्बे नाना से पिटवा दे तुम्हें। तो ऐसन बात है मामा कि तू जा मामी के लगे और रोटी बेला और हम नाना का लेके जाब आज बजारे। अरे चला बाबू, कितना टाइम लगइबा, हाली से चला। अरे बेटवा, क्रीम लगाइत है, आइत है, बस 5 मिनट रुका। चला बेटवा। अरे रुका बाबू, इतना लेट लगा दिया, प्यास लग गया। अरे तोरे इतना जल्दी प्यास लग गा है, रुका रहा, हम नतिया से मंगाइत है पानी, तू यहीं रुका। तो मंगावा। नाती, अपने मामा का तने गिलास पानी ले आओ जल्दी। अरे नाना, तहार बात है तो पानी लावे जाए, अगर मामा के बात हो तो उनका जहर पियाई दी, पानी तो बतिये छोड़े। ले मामा पिया। ना, कुल लेके में कुछ मिलाए उलाए तो ना है? नहीं, नहीं, नाना, तू पियो। वाह, मामा पी लिहिन पानी, अब भाई 2 मिनट में बजिया पता चली। जाए बजारी का आज तो, अब जाए के बजारी। अच्छा बाबू, चला तब बजरिया में तो का ले हो? अरे चलिहो बजरिया में, जोर खरीदबे तब तू देखबे ना करिहो। तो सारे का ले है बजरिया में जाए के? चली थे मेहरारू खत्ती ब्लाउज व्लाउज लेबे। तो सारे जन्मे से मेहरा हस ना, ऐसे। अरे बाबू, पेटवा में तो कुछ घचघचात है बाबू। का होइगा रे? ई लागत है तहार नाती कुछ पियाई दिस। मैदान बहुत तेज लाग है। हमरे नाती के बारे में ना बोलो। अरे मैदान बहुत तेज लाग है। हमार नाती सबसे हीरा है, जान लो। तो हेलो दोस्तों, कैसे हैं आप लोग? हेलो दोस्तों, राम राम, आप लोगों के इस चैनल में स्वागत है। तो दोस्तों, ये हमारा जो है वीडियो प्रधानी के ऊपर था, जो कि आज अगर देखा जाए तो लगभग होता यही है हर जगह पर। तो अगर आप लोगों को ये वीडियो हमारा पसंद आए तो कृपया अगर चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और अपने दोस्तों के पास शेयर करना बिल्कुल ना भूलें। तब तक के लिए धन्यवाद। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।